चूहा निकला बिल से, हैप्पी न्यू ईयर दिल से। हाँ, हैप्पी न्यू ईयर दिल से। हमने पानी पूरी खाई, हमने पानी पूरी खाई, नए साल की आप सबको बधाई, नए साल की आप सबको बधाई। अरे बहिनी, खाई ले छोलवा पूड़ी बनायन, नहीं कहूँ टपकि परी तो ये दुइ पूड़ी मा हिस्सा लगावे का परि जाई। ज्यादा नहीं बनाए, दुइ ठई वही कढ़ैया में जब सब्जी छौंकित रहन तो दुइ ठई पूड़ी निकाल लीना। हमारी सास का पता नहीं ना बाई, नहीं जान जइहैं बहिनी तो हजारन गारी से कम न दिया, ई खातिन जल्दी से गपकि लई। अब बुढ़िया का नजर में यहाँ रोटी ढेर से सेक के रखी दीना। अरे बहिनी मंझिला, ओ मंझिला बहिनी। अरे बाप,